के धुआं मड़िया। काहे इतना देर कर दियो आज? हम देर किहन कि तू देर किहो? और तू का चाहत हो, पूरी जिंदगी हम गोबरन कंडा में बिताई? ऐसी बात नहीं ना भाई, हम काहे चाहित है, हम तो चाहबे करी तू खुश रहो हरदम। हाँ, तो काहे नहीं घरे आके बात करते हो शादी के? शादी, अब शादी जनते नहीं हो, बाबू हमरे कहन है हाई स्कूल पास हो जाओ तब तोहार शादी करबे। और अब की हम हाई स्कूल पक्का पास हो जाब। अब की हम ना तीन कोचिंग लगवाए हन, सुबेरे और दोपहरे और संझा के। और पास करे के बाद ना सबसे पहले हम तुसे बियाह करब। सुबह, दोपहर, शाम जब तुम कोचिंग जात हो तो स्कूलवा कब जात हो? स्कूल? स्कूल में तो नाम नहीं लिखाए है, स्कूल तो नहीं जाइत हम। अरे महाराज, जब स्कूलवा में नाम नहीं लिखवाए हो तो पास कैसे हुई हो? पास होए के ताईं स्कूल में नाव लिखावे के पड़त है? अच्छा, अब की साल हम नाव लिखा लेब और पास हुअब और तुम्हें गोबरी कंडा से मुक्ति दिलाउब। अब की सर्वप्रथम यही काम करब हम। ना तू हाई स्कूल पास होबो और ना हमार बाबू भैंस बेचिहैं और ना हमें ये गोबरे कंडा से छुट्टी मिले। अब देखो, हाई स्कूल तो हम पास कर ले जाब, एक बात की गारंटी है। अच्छा, तू का चाहत ही? बाबू तोहार भैंस बेच दिए, यही तू चाहत ना? न रहे भैंस, न गोबर करे, न कपाथे उबू। शांत रहो और हमारे दिमाग के खेल देखो। भले अनपढ़ हैं, लेकिन दिमाग वहाँ बहुत चलत है। चलो फिर बाद में मिला जी, बाद में मिला जी। जौन करे का है जल्दी करेओ। हाँ, हाँ, टेंशन ना लियो तू। जनतियो नहीं बहिनी, जौन बिसतिहा आवत है, वही दखिनवा के पतोहिया से ओके चक्कर चलत है। का हमार आँख फूटिया है, देखित नहीं है? जो आवत है गौवा मा उन्हीं के घरे जात है। और का? लेकिन बहिनी, हमें तुहें इसे का मतलब है, चाहे केहू गू खाए ले, वैसे हम ज्यादा परपंच मा नाहीं पड़ित है। हाँ बहिनी। उनके बड़का के बिटिया के बारे में नहीं जानी। अरे बहिनी, वही तो और फूके लायक है। जाइत बा बाजार, बदमाशी उदमाशी ना किहो दोनों जने, ठीक है? इका चारा पानी दे दो पहले भैंसी का। और तू भैंस है जरूर बोलियो। जहाँ जाए लागो बाजार वाजार तो बस करकसा लगा दे हैं। बतियाओ फोन पे पिचाल दिन भर करो। पहले गाय भैंस खिला दो तो फिर जाओ। अच्छा बहिनी, तू रखो, तूसे अब्बे बाद मा बात करी थे। वही तू कहूँ नयका के बारे मा कोनो बात बतावे का। ठीक, ठीक। आओ बतिया लियो। का बतियाई, तू बतला दे हो तबे तो बतलाई। बरी चबाए का आए रहथिन ये, करैला खाए रहथिन, इनके महतारी बाप खवाए भेजे हैं इनका। अच्छू भैया रखा, फिर बात ना बात है। देख ली गड़बड़ भैया, भैंसे बेचे हैं कि नहीं। अरे काका राम राम। राम राम भैया, का हाल चाल है? बढ़िया है, भैंसिया हमका बेच दिया। तू फिर आई गयो लाला? अरे मार तो मार, तुहे सही कह दिया, मार लठिया से ना। निकल ले यहाँ से तुरंत, हमें भैंस वैंस नहीं बेचे के बा, ठीक बा? रोज रोज चला आई है मुंह उठाए सरऊ। अरे काका मार लियो तो लड़का होई तहार। तहार मार हमरे मार न लागे, वो आशीर्वाद है जे काका। और हम तो कही बेच दिया, तो गाभिन दवा दी, खलिया रख के खवावत हा। अरे खवाइत बा हम भूसा, हमार लागत बा, मेहनत हमार लागत बा, तहार काहे फाटत बा सारिया? चल दे हियां से। काहे गुस्सात है काका तू? काहे गुस्साई ना? रोज रोज सारे दुआरे आया के छेके रहत है मुंह। काकी नहीं है का काका? देखात नहीं है। अरे काकी, कुछ बनाया बनाया हो गोझिया वोझिया? अरे तो हरन ताय बनाया नहीं न, अब लाग दे जहाँ प्याले हो। बड़का गोझिया खावा ले भाई, चल दे यहाँ से। के आए, के आए भैंस लेता है, के आए भैंस बेचे, का कहता है? अरे काकी, पाए लागी। खुश रहा, पर का भैंस बेची? हम कहन एक ठो देख के आवा हन, गाभिन है, 2 महीना के बाकी है बस। 6 लीटर दूध है, इत्ता इत्ता थन है, एकदम चिक्कन चिक्कन मुर्रा अटे, पछाड़ देख ले जैसे हाथी के। ठिकवा देबे, खलिया है, बेच दे, फालतू खवावत हो, दोनों प्राणी परेशान हुआ था वही में। तो का कहा तू, भैंसिया बेच दीन जाए? हाँ, बेच दो, बेच दो। हमरे नैहरे से भैंस आई गई है तो भैंस वाले बने हो। खबरदार अगर भैंस बेचो तो। अच्छा, तो ससुरारी में पाए रहो काका भैंसिया है? हाँ, ससुरारी में भैंस मिली रही, लेकिन एक नहीं, दो भैंस मिली रही। एक कार में आई है और एक डीसे पर लटके आई है। दोनों भोगी तो आज हम। का कहा था काकी? मजाक करता है काका। मजाक नहीं, भैंस वैस हम ना बेचब। का बा दादा, लालक काहे वाला है? भैंस बेचत हो का? हाँ, बेचबे रहन भैया। कौन वाली भैंसिया बेचत हो? अरे, जौन भैंसिया बेचबे हन, ओका केहू खरीदबे न करे। अरे, बताओ तो काका। बोलो, बोलो, जब खरीदे आवा है लालक, काहे ना खरीदी है? ये भैंसिया ले जाबा? का काका? बहुत मजाकिया है शुरुए से। अरे, हई लरुआ हो वाली बताओ, चाहे कहीं वो बता दियो। भैंस ना बिके। अरे काकी, तहार लइका होई, बेच देबू, कौन हुआ? अरे तू बताओ भैया, कैसे का बताओ तो? अरे जैसे हम कहन दादा ही, अम्मा तू ध्यान से सुनियो, दुइये परानी हो, एक ठी बिटिया बा तोहरे, तीनों जने हम परेशान रहत हो। चार ठी भैंस रखे हैं भैया ये। हाँ। अगर एक भैंस मान चलो एक दिन 50 रुपए अगर भूसा खात भी आए, तो मान चलो एक दिन के होएगा 400 रुपया। हाँ। चार एक रखो मोटा मोटा। हाँ, हाँ। और एक दिन के अगर 400 भा तो महीना के भा लगभग मान चलो 7, 4 दिन 12। 12,000। 12,000 रुपया। हाँ। और सालीना होएगा तो 12,000 गुने 12। 144, 1,40,000 हो। 1,40,000। हाँ। 1,40,000 रुपया ये सिर्फ भूसा का होता है। और दूध कितने बेचे थे हम? नॉर्मली अगर मान लियो कि एक दिन में अगर 2 लीटर लागत बा तो 100 रुपया रख लियो ज्यादा से ज्यादा। अब देसी है, 2 लीटर दूध है नहीं दिखात बा एमन। थान में नहीं है, नहीं कुछ। अरे खलिया निकल के बा भैया, तो नहीं हुआ बा, तो कहीं बा ना भी अब दियो ठौरे। तो बेचन फायदा रहे हमरे हिसाब से। लाला जोन कहन वाली भैंसा ले आओ दे। हम आपन भैंस ना बेचब। दोहला आटे काकी, देखे हन, ओके साथे टुपलियो मिले, हरदाय पड़िए बियात है वो। हाँ, कौनो कौनो जानवर होत है दादा कि उ पड़िए बियात है। तो है इतनी जल्दी का? हम तो पड़ोसी होई ना अम्मा, यही नहीं जानी थे कि अब जस तू कहा वैसे करबे भाई, हम का बताई। चाहे जौने मा से एक पड़िया के लरुआ 20,000 रुपया दे दियो, तो हम भैंस दे देबे, मुर्रा है एकदम। हाँ, हमारा मना कहत बा कि अब बेच दी, ठीक बा ना? तोहार जौन मन कहे तौन करो, फूके पे लागो, फूक दो सब। अरे काकी। अरे तो चलो भैंसिया देख ले, चारे इकट्ठे ले जाओ, सही सही दाम वाम लगा लो भाई। आओ। तो भाई देख लियो भैया, रविवार खत्म करो यार, हमें दादा के मूड़े पर से। तोरा मांगत हो काका। अब तू बताओ कितना देबो चारों भैंसिया के? अब धना तोहार है तो तुहे बताए के पड़े ना। ज्यादा सोचो विचारो ना दादा, अउने पौने जौन मिलत हुए निकालो। अरे हाँ भैया, लेकिन कुछ तो दमाव मिले चाहिए, तनी मेहनत के है हन। दे दे तो हमें 2,25,070 रुपया। अब धना भाई मांगो काका, ज्यादा मांगत है। धना तो होए के चाहिए तोरे के। अरे ज्यादा ना मांगी बा, चला ना दे 25,000 ले, लेकिन 70 जरूर दे दे, 2 लाख 70। अच्छा। हाँ। मारत वारत तो नहीं भैंसिया? जबान से हटो ना, पैसा कम ना कियो। हाँ? डंडो पकड़ब काका तो। वही, वही। भैंसी का हाथ ना लगायो। छुई ले तो भैंसी खाना नहीं खा, दूधा नहीं दे। अरे ऐसन बात नहीं है काकी। तो किस बात है? अरे थोड़ा देख ली थना वना भाई। ज्यादा थना ना देखो। 1 लाख रुपया देबे काका। बहुत कम बा भाई, अतन हम ना बेच पउबे, चाहे ऐसे परी रहा हम ना, तू जाओ यहाँ से। हाँ काका, 1.5 में दे दियो। अपने जबान से हटेओ ना, ये सब बड़ा होशियार हुआ थी, जाने हो? हाँ, फोन उठा देखो अपन। भैया, 2 लाख 70 से नीचे ना लेबे। लिए कोई लियो, नहीं जाओ। अच्छा हे दादा। हाँ। हम चली थन, जरूरी फोन आवत बाटे। औने पौने ना बेचो, ये सब बड़ा होशियार हुआ थे। सौदा ठीक ठाक लगाओ। हम तो कही थी मूड़े पर के रविवार खत्म करो। तो बेची कि ना बेची? बेचो, अब कही थन हटाओ द्वारे पर से, कहीं से हटाओ। हाँ, लेकिन दबावा अब वही वजह से अम्मा को देखो मुंह फुलाए बैठी है यार। हाँ। मंथरा आयस। अरे, का कहे, उनका मुँह है वैसे बा। अच्छा, हम चलित हन, जाइत हन, हम बाद में आउब। भैया, 2 लाख 70 से कम ना करबे हम। अरे काकी, कुछ बोलबू? हमार यही है कि हम भैंस ना बेचब। मैं तेरे प्यार में पागल, ऐसे ये तेरी। का भाई, काहे मुँह फुलाए हो? का मुँह फुलाए हैं? अब लागत तो रहा, इतनी देर से हम बोलकारे कोशिश करते रहे, बोलते नहीं रहे हो। ना, हमार मुँह है नहीं से है, हम मुँह नहीं फुलाए हैं। मुँह है वैसे है। अब मन हमार कौन गलती बाटे? समझे में नहीं आवत, हमें रुआब दिखावत है। अरे पागल, तुम्हार मति बौरान है। ई बताओ पहिले हमका, जब भैंसा बेच दिया जाए तो हम गोबर कैसे फेंके अइबे और कैसे मिला जाए? अरे दादा रे, ई बतिया तो हम सोचबे नहीं किया ना। तू टेंशन ना लियो, जौन काम हम बिगाड़े हैं, ओका हम ही बनौबे। हम आई दहन। तीन भैंस रही, चार रही है, तीनों बेच दिए। हमरे नैहरे के निशानी रही। अरे काहे के रोवत हयू? एक ठौरे बा नहीं तो नैहरे निशानी, वही से वंश आगे बढ़े। हमार लाडो, हमार बापू तीनों के बहुत मानत रहे, वही तीन बेच दिए। फूलमती, फूलमती। भैंसिया का हो गया दादा? वो हवा। ई वाली नहीं, हम करिक्की भैंसे के बात करथन। दादा, सब चारों बेच दियो दादा। नहीं, एक ठौरे तो हइये बा। दादा, एका ना बेचो, चाहे दुई दाईं हमहिन दिन में आके पानी कोयर कई जाबे, गोबर फेंक देबे, लेकिन एका ना बेचो। अरे महारानी, आपन कैसेट बंद कर लियो। देखत भैया, जब से भैंस के तब से मार की, की, की लगाए हैं। अतः तो बड़े विदाई में रोइस है, कूदत चली आई है। कह दियो तो बुरा हो। हाँ दादा, ई अपनी भैंसिया बेचेउ ना, जब तक हम हाई स्कूल पास ना हो जाए तब तक संझा सवेरे हम सेवा पाती करे बेटे। ई बताओ, हाँ। भैंस हमार खवाई पियाई हम, ठीक है, तू इतना काहे परेशान हो? उ दादा एक ठे हमार मानता रहा ना, हाँ। जब तक हम हाई स्कूल पास ना कर लिया, हाँ। तब तक हम भैंस के सेवा करब। दूसरे के? हाँ, वहू दूसरे के। बड़ा विचित्र। अच्छा। हाँ। हमार भाई, हमार लाडो, हमार बोल बाटे। हे दादा, हाँ, हम चली तहा ना। जौन लाला खरीद के गए, वहाँ के कीमत है। जसविंदर, तू ना जाया।